देखा, एन कैसन का सूतल हन कोराटा। हे, अरे, हे, का भा दीदी? आलू मांगे रहे, आलू घट गया खेते में, अब तू भैंसी के नाई सूतल हउ अबे, आय? अबे तू सूतल हो, आय, केतनी थकाई लग गई, हम कब के खेते में एक दुई बरहा बोई ले है, आलू घटल, हम कब्बे कहे कि आलू लेके आए। खाना खा लिए, हम तो तनी से आराम कर ले दीदी, तू तो जा, दिना घामो में तो जियरा ना मानत का जात हउ घामे में। तोहरी ना परसाइन ना है कि हमें घाम लगी, सब कोमल होइ जाबे। त काहे इतना नटैया फारत हउ? नटैया ना फरक करे, हम अपने त एक आँख की पाती बौले होई। जब देखा तब सारा बास के ना भरभर भरभर करे रही है, दिना रतिया जौन है कि ओथा करे रही है, हाँ? समझ में नहीं आवत इनके। बतावा, हम कब कब ले का गोरत है, ले पाती वो चढ़ाई के आई गेल होई, और तू जवन हमें बैठ के खाए ले लू, खाए के तो नींद मारत हऊ, हम आऊ का सुतई ले आई। सीमा लियाए ना पूरी सब्जी दी ना, कहीं ना ला चाची खाए ले, तो हमहू खाए ले, तो हम कहे, "अच्छा रुको, तनी से आराम कर ले, तो जाई।" तो कम्मा खाए हो तू? पौलू जान के दाना चाप के कटकटाई रहू, हुरही, हुरही। कम खाए करा। तू खाए में हमरे का जर जातू हो? अरे कितना मोटाई जात हो, कौने दुआरी में ओनियाबू? दूसर फोरवा दी हूँ। के? हाँ? जे फोरवावे तोर जमाए, हम का करे फोरवावे जाई? तो तोही तो देख के जरता है, जब देखा तब। अब वो माई के कहब कि इनका खुराकी कम कर दे। हाँ? कुंटल का खटिया टूट जात बा, जहाँ कुर्सी बैठी है, कुर्सी चूर जात बा। तो बहिनी, कौने हिसाब से तू तोहार खुराकी कम कई जाई? सोफा बनवाए दा। सोफा बनवाए दे, बाबा जी का वो बनवाए दे। घंटा बजाऊ, अच्छा, चला, आलू लइका आवा, अब तो गुस्सा तो इतनी बरल लाल कि कुछ कहबा करी, लेकिन अब इतना बात से खुश होइ गया कि आलू लेके चला। खुश होइ गऊ? हाँ, तोहर बतियाई। चला, कम से कम अब पूरी हलवा खियावत है, गाड़ी ला खाई के मोटा जा तू सब। हाँ। काहे तू ना खाऊ, का रे, मैं ठेकी लगी रही का? मना कर दे तोहर खोरकिया का? मना कर दे बोलाए के, अब एक ही तार पतो आए गए बा त झाड़ कुल, कहाँ पे मरचा कुल झाड़, डिपुनिया पे देबे करबू। हाँ। तो ये मना कर दे, वो ना दे। हाँ, तो मना कर दे, बारे खाए के खटिया तोड़े खा, तो ये अक्कल खेते में तोड़ तू, तो कुछ पैदावार होत। हाँ, अब बोलावत हई हम। ओनहु ना कहलिन हा कि हाँ, खइलू त आलू उठाए देले होतिन त लेके गइल होतू। कुंटल है ने, 1 कुंटल का आलू लेतू त लेके सरकतू त पचतू। जा तू तो जब देखा कुंटल, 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 काहे मोटाए ना अरे बनी खटियवा ना टूटा, हिलत बा इतना तेज हो। काहे मोटाए ना जातू? कान भैया से तू लंबा लंबा केरा लियावत हन, खात हऊ तब ना मोटात हऊ तब। अरे केरा का खवाई रे? वो जिंदगी भर केरा ही खियाई है। हाँ। अब केरा खाए के मन नहीं करत रे, पाके पाके एकदम लियावा लेन केरा। जवन दगियाई जाई उहे लियाई है, जवन चिकन चिकन रहला तवन ना ले। अकेले खातिन का? हाँ? हट ना निकलागत। ए सीमा, दुल्हनिया, का अम्मा? त यहाँ त ई खियाए दे है, कब के आलू घटल हो खेते। आलू खेते में घटल हो, मांगे है त का की पूरी है, हेलुआ? नहीं। खीर। ई बतावा, तोहू दाली का पूरी बनवा देलू, गभनी पूरी, ई खा लेनी गभनी पूरी, ये चुप मार के अपन थैला सूत गईनी, त हम का करिए? हमार का गलती है हुआ? हाँ? हम बनावत खियावत माजत धोत कि खेते में जाए? पावली ना अपन आन का बनाल बनावल गरमा गरम मरबे कैलीन। हाँ, तब का, का कर तू इतना निक बनाए दू बहिनी? अच्छा, ई बतावा चाची, अगर हम ना बना के देब, तो वहू कहबू कि अच्छा, अलुआ चला लेके चलबू? देखा, कुछ भी हो, पतो लिया रहो एकदम चटकोर, आ खाना एकदम चुन चुन के बनावे, तो करेजा एकदम होता हरियर। तो देखा, हरियर रहे तो गुन गावी जिन कहू कि खाई तो बस उही में तेल के सीधा से सोत कई देई। सुना, जौन जावा नहीं है, झोटा उपार के मारे बगैर पतोह के बुराई करके चल जाइए। हाँ, पतोह का गुण गावल करा, तबे पारा हो जाई बेड़ा। ए चाची, चला खइलू तो कम से कम आलू हाँ, आलू चला, हो, बोवाए ना। चला, मिल के, हाँ, मिल के। हाँ, लिया, अच्छा, हमारे घर को रखले है, खाली लिया। अच्छा, लेके आओ। मिल के हमन करब नहीं, तब देखा, पतोह हमार रही सब जल्लू, धर दे बहिनी, धर दी, तब लेके चलत है। देखा, इतनी बड़ी बड़ी आलू बोई दी। तब का? करे ई कौन? कहो, आलू बोउब, आलू बोउब। कन्ना हो कि आलू है टेढ़ रे? आलू। टेढ़का आलू है। ई टेढ़का आलू है। हाँ, अम्मा। तो ई बताओ। हाँ, तो वह देखा, देख। हाँ, टेढ़ टेढ़ बा, मुहवा पतील है। हे ई दगियाल ना हरे, ऐसे चली अम्मा, ई बतावा। दगियाल ना कैसे बोइबू? ऐसे ही बो देबू खड़ा खड़ा? तई, हाँ। तई निकलत ह, देख या, निकलत ह। टेढ़ बोबू तो इहो अगर टेढ़ होई तो का करबू? तब वो ऐसे, ऐसे होई। हाँ? हाँ, कौनो ऐसे होई तो कौनो बच्चवई रही तब ऐसे टेढ़ रही। टेढ़ के जरी टेढ़ पैदा होलेन। हाँ, उ तो है ही। और सोच के जरी सोच पैदा होलेन। हाँ, कसे तू टेढ़ रहलो, वैसे बेटउआ अपन टेढ़ पैदा कइले हउ। हमार बेटउआ में कौन कमी है रे? अरे तार बेटउआ रोज जैसे जना टेढ़काल लाला। टेढ़काल लाला तो टेढ़कइबी ना, कुछ देबी लेबी तो बेटउआ ना टेढ़काई हो। पता नहीं तार बेटउआ के का चाहला। सेवा टहल ना करबी, खाना पानी टाइम से ना देबी। ए अम्मा, हमने के चिल्ला दो, अपने बेटउआ के को ना कहलू कि हाँ बच्ची आलू उलू बोआई कि ना बोआई। के? हाँ, रमेश के बोलाए बा ना, तू बेटउआ रूमवा में से भेजा था उनके। भेजा थईला। अच्छा, तो भेज। हे बहनी, कैसे बोआई हो एतना तेता तलुइया? कटाए आलू अब जमा है ये ना, कहा तो आलू बोदा, आलू बोदा। अब के जाना आवे बेटउआ कहे काटे बदे, कैसे कटी, हमरे त नाई समझ में आवत आटे। उहे बताई काटे कैसे, इतने कटी कि कितने कटी। ए रमेश, ऐसे ले चली बोई जाई का? हाँ? रमेश! का? अरे माई, का चिल्लात ई अलुइया बच्ची कैसे बोआई? इतना बड़ा बड़ा आखत है, आवत है यार। अरे चाची से ना पूछ लेली है? अरे लम्बा लम्बा चाउर बम्बई से छील के आइले ना, का पता बैल के गड़ किधर हुआ। कहीं चाची का पता चली, ऐसा ना हो, ए देख माई ना। हाँ। एके यही पर से काट दे। अच्छा, तो इतना बड़ा बड़ा बोआई? नहीं तो काट के ना, हाँ। एमन चार भाग कई के, हाँ। एमन राखी पोत के ना, हाँ। जौन ओरी आखा रहे, ओके ऊपर कई के, हाँ। ऊपर रखाई। और हे टेढ़का देख, ई कन्ना हो कि आलू हो रे? अरे, ई कन्ना ना हो, अलुआ हो। ये टेढ़का आलू, ये इतनी बड़ी, हाँ, हाँ? ये आलू हो। हाँ। अच्छा, ई कैसे कटी? इहो कटी ऐसे, ऐसे? अरे, एक यहाँ से, एक यहाँ से। अच्छा, तीन भाग हो जाई। अच्छा। इहो में तीन तब ए, हंसुआ लियावत है, काट दा। नहीं, चला खेते में लेके काटा। चला, वही नहीं, खेते में कटाए कि यहीं कटबू? हाँ, चला। चला, उठाओ। चाची, कुल जानकारी होई। जिंदगी भर तो बम्बई चच्चा के लेके उड़लिन, तो ई हाल का जनी है। जिंदगी भर तो इकड़े तिकड़े कैलिन। हाँ। और जौन है, जब यहाँ मार्केट घुमलिन, हाँ, बैग लेके अपन छानलिन। तो कौनो तोहू का बोली बोलत है, माई तो बोलता है, बेटो चार हाथे का आगे अरे, तो चाची हो तो का बोली? हाँ। माल वाली चाची है। इनके पास ई है, चाची से कौनो चीज मांगा। तो उहे बतिया कहती, माल वाली चाची, कुछ ना सोचती। कुल तुरंत दे दे। अरे, अब 1000-500 मांगबा तो उनके लिए कुछ नहीं है। वह बात है ना। तो उहे कहती मालदार चाची। पहुँचा दे तब। चला भैया, पहुँचाए दा। हाँ, तो से रुलावे न करी। तनी खर्चा बर्चा करे मेहररुआ के दे देल करा, तई टिकुली काजर। हाँ, दे दे, इनके मेहरारू टिकुली काजर, धोती कुल दे दे। हाँ, तो अच्छा, चला, चला। उठा जा, चला, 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 लेके चली। हाँ। चला भैया। आवा। चला। कुदार उदार खेते में बाटई। चला। अबे भाई, है। का हो? हाँ, कुदार लिया। हाँ, लियावत है भैया। लिया, लिया, लिया। दे। ये बरहा सीधा ले चला। कहाँ रह गइल चाची? बस छोड़ के आवत तो रहली ना। कहाँ रह गइल? उनकर जौन हो, देखा ना, हम उनके मुँहवा तई निक निक बोल देला। हाँ। हाँ, लेकिन हमरा लगला चुप्पी हऊ। चुप्पी तो है। ये देखा, पगले के धन भल ना, सरे खैले बिना मरी ना। तब का? उन्हें चुचकार के उन्हें 1500 ले लेला। तब का, बहकाई के ले ले। कहाँ गई? आलू बोआओ। हाँ। हाँ? देखा तनी, आवत उनसे आलू बोआओ। जिंदगी भर परदेस है, लंबा लंबा चाउर खात है। ए, आत गई। हाँ, तो कदे खींचा हो कैसे? चाची। हाँ। अब बताओ कैसे बोआई? हम का जानी बैल का गाड़ के हर बा। तो कहो बहिनी। नहीं। किसान के आगे होला। आवा। चला। खींचा। चला ठीक है, खींचा। चला आलू बोआ हो। ला। ये देखा, ये तक का चक्का भाई है। हाँ, जाए तो चक्का। ला, ला, पकड़ा। उधर, हम बताओ थी कैसे बोआई जाला। हाँ, चला। खींचा। माई धर आलू। खींचा हो, देखा, या, देखा था, देखा, देखा, गिरा है ना। हाँ। ई कैसे? चावल ना है, बस करा। धर माई। धरी, ऐसे खड़ा कइके काटे तो नाई। अरे, वैसा ना हो। हाँ। सुताई के। चल चाची, ए, मेड़ी चढ़ाओ। किसी मेड़ी चढ़ाई? मेड़ी चढ़ाओ पहले कुदाल ला, जैसे मेड़ी चढ़ाई। हाँ, ले ले कुदाल। देखा, ए, तोहू ला बोआ हो। ना, ना, मेड़ी चढ़ाओ। अरे! अरे हो, देखा बाई। ए, तो इनके मेड़ी हो बनी आलू में तोरे लौकत नाई बा, हाँ? ये आलू, ये बतावा, ए भाई, ये खाली मुंह ते धन काहे? ए देख, ए देख, हम हूँ ना बोई, भाई। अले त। तो का बतावा, ए ना, ए ना, हम आलू बोई के दे कुल बतावा, ए, ऐसा नहीं, अब बतावा, इतना हिसाब हिसाब से हम आलू धरे रहे हैं। बोला जा, हम ना, हाँ? हम बोबा नहीं करब। ई बतावा कि तोहे एने तक मेड़ी चढ़ावा। अब बतावा, कदे मेड़ी चढ़ाई जाए तो आलूआ काटत थे। बतावा, इतना हिसाब से हम आलू धरे रहे, अब ये कट गया आलू यार। बम्बई यार, ये आलू कट गया। जौन आइले वो ई देखा, ये कट गया, अभी जामी आखा, और ई हाँ, मैं देखा ना आवत तो तू सब एक दूरी आवे के ना। आ इतना बड़ा ई केकर हा खेती बतावा हमें? केकर हा? हाँ, केकर हा खेत? हमार खेत है, और केकर रही हो? तो तू कैसे पूछ के जोतवाए रहू? अरे, हम एकरे मन में का पैदा होइ गया? यही के मारे कहत रहे कि आइल हन हम सबके चुतिया बनावे। ए चाची, ई कहिया से तोरे मन में होइ गया ले? ए माई, अब बढ़ जाई खेत ना, तब आलू बोआई। ई कैसे? हाँ। कहाँ से निकले थे? आधा आधा जब बचे तब। हाँ, चला जाए। ए माई, उठाओ कुदार, चल लेके हटाओ। को ए बहिनी, तू कहाँ? करनी करतब बड़का लाल। बोला जिन जाना कि ना, ना तो बताए दे भाई। मार ये कुदरिया से ना। आई ला तो सबके ले। हाँ। तो ये कुदरिया से मारब ना, मार बेटा के दोनों जने कट जाला। ए देखा, ज्यादा उठा अब दुर्गा माई ना तो हम झुलवा पर झुला देबा जानू। चली जाओ, मने के ना, दौड़ा के। अरे हम तो तोहे बड़ी नीक जानत रहे हो। का? दा हमर कुदरिया हमार, हम जाई बड़े। चली जा, चली जा। हम जाना तो भला पूछा कुदर तर बुझो। ये तो भुजरी के हो मोटाई के कुछ हुआ भइला। दुर्गा माई भइला भो। दुर्गा माई भइला तू। हाँ, खाई के मोटाई के दुर्गा माई भइला। हाँ, ये तो काट देबे जाना। अरे माई रे, अरे बाबा, अरे माई रे, अरे बाप रे। मारा बुझा, फाड़ के मुरंडा, आवा। अरे दादा, रड़वा गिरा दे भोसले। मारा फूटी जा बुझा लो। रंडो, अरे बाप रे।